एक मुर्गा दिन भरे में 2 लीटर दूध देत बे। 2 लीटर दूध देत बे मुर्गवा। जय स्कूल महाराज की। हे स्कूल महाराज, तोहार गोड़ धरता ही, तोहरे लगे हम पहुँच चुका ही। दुहाई गणेश भगवान की, दुहाई देवी माई की। हमार यही लड़किया जितना आवत रहे, ओकर दुगुना आवे लाग गई। और जहिया जल्दी से नहीं हमका प्रिंसिपल बनाई दे। जय गणेश महाराज की। चपरासी इतनी बेला बस पगार लइ लेही, 2 दिन अही, ओकरे बाद पता न चले कहाँ चला जाही। आवत नाहीं है लड़के, पता नाहीं का बात है आजकल। हाँ? मैं लागे ठंडी कोहरे से कुछ। May I incoming, sir? आइके बैठ जा। What a nonsense! और पीछे। May I incoming, sir? बैठ जा। May I incoming, sir? अंदर आ जाए, अंदर आ जाए। सिट डाउन, उठ जा। बैठ जा। साहेब, ये स्कूल खुला है? कौन है तो रे? अरे, बस नवा आया है। नवा आया है? हाँ। देखा कि तो तोरे मुड़े क बार ओर झर के बाटे, बुढ़ाई गए है। चलो, इनके पीछे बैठे। पता नाहीं कहाँ गा सरदवा, आज नाहीं देखात बे। अरे तो आज देर क्या हुआ ना, तोहार हम नाव काटू देब, इहो जान लिहे। सबसे लेट वही लड़का आता है इस स्कूल में। घुस जाई साहब। कहाँ रहा, वहीं क्या होता है? नहाए में देर होइ साहेब। तोका ना पता बाटे कि 11 बजे को स्कूल है? 11:30 बजे तो आई, आधे घंटा तो लेट ही न हो। हाँ, हाँ। आधे घंटा तो लेट है। खड़ा हो। का साहेब? कान पकड़ा। कान पकड़ी? अब लेट जिन ना हो चाहे। ले भाई, पकड़ ले, अब लेट ना हो साहेब। पकड़े पकड़े बैठ जा। किताब ला हाथ में। खिसियान है बहुत हो। अरे खिसियान है का, तीन जने तो अउते रहा, एक बुढ़ापा का जने के हाथ उहो आ गया, अब स्कूल पढ़ाई, अब वो पढ़ावे के पड़े। इनका तो हम देखबन के का भाई के, कहाँ घर पर है तोहार? यहीं पर है उनकर घर, बहुत दूर ना है। नवा आया है का? हाँ, हाँ, नवा है, नवा। नवा। इस तो लड़के पढ़ावे ले आ गए हैं। जानत है पढ़ाई कौनो और था ना इनका पढ़ सकत है। हाँ, हाँ। हाँ, दाँत टूट जाए तबो पढ़ा। हाँ, हाँ। तब का? पढ़ाई कौनो सीमा ना है। हाँ, लेकिन कौनो उम्र ना है हो। लेकिन हम पढ़ाई दे, दाँत टूटा रहे तबो। हाँ। तब का? तबे तो हमसे तोहरे लगे आई थे। हाँ, हाँ। अच्छा, ये बतावा, एमन सुरती के के खात, हाथ उठाए थे? तू खात है? साहब, हमसे नाहीं खाई साहेब। हमसे नाहीं साहेब, खाई, हमसे नाहीं खाई साहेब। सब नाहीं खाता? नाहीं। बताओ। नाहीं खाई साहेब, नाहीं खाई साहेब। नाहीं खाई। नाहीं खाई। काहे? नाहीं खाई, नाहीं खाई, हमहू नाहीं खाई, हमहू नाहीं खाई। तू पीछे जा, तू आगे आओ बैठे। लागत मारही, लागत मारही साहेब। सुरती खात है तू, पहले दिन आया स्कूल में सुरती खात है। तब। मनवा हमहू खियावा। ए यार, तो लागत ये मॉनिटर बने का स्कूल बाके? तोरे हाथक सुरती ना खाब हम। ले लियावा, पता ना गांड धोवा तो कि नाहीं। ये हमें एक भगत है। गांड धोई सुरती खाई। अच्छा, ये बतावा, सुरती खात है और कौनो नशा करत है? दारू पीत है। दारू पियत है? हला, बिहान लेहे आए एक शीशी। हाँ। और सबसे पहले तू आ जावा करा। हाँ? जैसे ना पावा कहिए ना, घरे में गोहूँ बेच लेवा कहिए। अरे साहब, पढ़ावा यार। हाँ, पढ़ावत है, पढ़ावत है। हमसे फालतू थोड़ी यही इतना है। अब भाई का बात है, का कहते पे बोलत है? फालतू वही, कै बजत है? कै बजत है हो? 12। 12:30 हो साहेब। चुप! एक भाग लो। हाँ लड़के, ऊपर मुड़ी के। अपन किताब देता। ये जवन पूछे में दिखाया जाए ना। हाँ। ए भाई, ये है, तू जिन पढ़ा, तू जिन पढ़ा ना, तू खाली गुरु जी की सुरती खिया है, ठीक बा? सुनो, एक मुर्गी हाँ? 2 दिन में हाँ? ढाई अंडा देहे। ढाई, अढ़ाई। अढ़ाई। अढ़ाई अंडा देहे। हाँ गुरुजी। त 3 दिन में कई अंडा देहे? लेकिन गुरुजी, मुर्गी एक दिन में ढाई अंडा ना दे पाए। जब भी दे, तीन ठे दे, नाहीं दो ठे, नाहीं तो एक ठे। बेवकूफ, जोड़ गणित लगाओ, जोड़ गणित लगावा, जोड़ गणित। जोड़ गणित? अढ़ाई अंडा कहाँ दे गुरुजी? ए, आधा आधा, तीन अधे कइ देता है। ढाई दूना पाँच, दो सात, 7.5 अंडा। हाँ। 7.5 अंडा। हाँ। एक मुर्गा हैं? दिन भरे में हैं? 2 लीटर दूध देत बे। 2 लीटर दूध देत बे मुर्गवा। हैं? तो 5 दिन में कै लीटर देहेस? 10 लीटर। बताओ जल्दी। 10 लीटर गुरुजी। उठ, उठ, खड़ा, खड़ा। का बा गुरुजी? खड़ा। मुर्गा दूध कभू देत है? अरे तो तुम्हें तो पूछा है। ए तो हम पूछे, तोहरे ना दिमाग बा, मुर्गा दूध देत है? तुझे नहीं बता पावत गए हम हो। बढ़िया। गलती हो गुरुजी। E B. E B. C T. C T. E F G. E F G. पंडित जी ने पंडित जी ने खोदा गड्ढा। खोदा गड्ढा। ओमे से पाँच मुर्गा निकरे। ओमे से पाँच मुर्गा निकरे। हाँ, हाँ। खड़ा हो जा। हाँ? खड़ा हो जा। हम आई गुरुजी? हाँ। काहे के हमें खड़ा करवावत है? यहाँ तीनों जने अनहु से पूछ ले कुछ। हाँ, एकदम बेवकूफ है क्या? गड़हा खोद जाए तो हमन का निकरे? मुर्गा निकरे? तब का निकरे? पानी निकरे। लेकिन तू तो बताया है। एक हम जवन बतावत है तो उहे तो हम कहबे। अच्छा, ओकर ना कही? बहुत बेवकूफ हो, बैठ जाओ। तोरा बहुत बेकार मनई है गुरुजी। का दिन छुट्टी नहीं मारते हैं, मार दे। पढ़ा? हाँ, बोला। मुत्ता। कुत्ता। हम पागल है क्या? तू सच्ची बता है का? का कहे है? पता नहीं का कहे है? मुत्ता। कुत्ता। ये तो काहे बोलत है? अरे तू ही तो कहे जवन हमका वो का जिन के है? नहीं। हैं? ओका कहा? ए, तोहरे आगे बात, पीछे बात। एक बानर। एक बानर। एक पेड़ पे बैठा रहा। एक पेड़ पे बैठा रहा। हमका एक नेबुआ चाहत रहा। हमका एक नेबुआ चाहत रहा। आरी आरी तालाब। आरी आरी तालाब। अब बानर वही नेबुआ के पेड़ पे जाके बैठा बे बीच में। हाँ। हमका नेबुआ चाहत बे, हाँ। उ नेबुआ कैसे हमका मिले? चिरई बन के जावा गुरुजी, तब मिले। चिरई बन के? हैं? नाही, लीलगाह बन के। ऊ कैसे? तोरे दिमाग ना आए ने? नेबुआ पेड़े पे चढ़ गया। नेबुआ पेड़ पे ना चढ़ जाबे। हैं? वही पनिया हिलउबे ना, हैं? कुल नेबुआ गिर जाए, बनरउ गिर जाए। हैं? तोहरे लगे खुदे पौड़त पौड़त चला आए। इतना गुरुजी दिमाग हो, तब हम आपकी जगह बैठे हो। हाँ। अच्छा लड़कियों। हाँ गुरुजी। आज रोज से ज्यादा पढ़ाए ही। हाँ, हाँ। अरे आज उबिया गए हमसे की? उबिया गए? हाँ। ना उबियावा जिन करा। पढ़बा लिखबा होबा खराब, खेलबा कूदबा होबा नवाब। सही गुरुजी। हाँ? हाँ गुरुजी। जाए तो खेल ले। हाँ, अच्छा, छुट्टी कइ देत ही, जा, जा तू सब। चला, चला, आज। अरे भगवान हो, कुछ मौका मिले ना आवा। चला, पहले वो खेलाई, गोली। आवा। ए, तू बैठ जा, तू बैठ जा। सुरतिया दा। ए, कौन मास्टर रहा सुरती साथ? ए, चैनिया खोल, ए? चैन ना हो। निकाल जल्दी। ला, बनाई? हाँ, अब तू बनवा ना। अब कुल लड़के ना है, तू बनवा। मैं जनवा के पानी छुए है। ए, बनाऊ तो। एक काम किहे। हाँ? रोज तू ना, हाँ? सबसे पहले चला आवा किहे। ठीक। थोड़ के तोहका ज्यादा बताई देवा करब। हाँ? हाँ। हमें तू बहुत देर करबा, हमें दे। दे जल्दी से। खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो। हला किताबिया वाला लड़के वक्त दे दी है। पकड़ा। जा जल्दी जा। जा तो हम समय से आ गया है। हाँ, जा।